का बताई, कब से हम ट्रैक्टर अगोरित है कि कौनो आवे बतावे, ट्रैक्टरवा आवे, चली दवाई ली, चली दवाई ली, कि अबहीं देखाए नाई परा। बताओ, बनवारी कहे रहे कि आइब हम ट्रैक्टरवा बोला के लइके आइब, आइब तुहें बताइब कि चलो दवाई लियो गो धनवा। अबहीं तक अइबे नाई करिन। अब हम का करी, का ना करी, कुछ समझ में नाई आवत बाय। ऐसे काट कूट के कुल धरा बाय, ओका दावे के बा अबहीं, बटोरहू के बाय। चली कुछ बटोरबे करी, तौधी के जाने बोला के लइके आवे। हाँ, या नहू कान का लगाए रहत हैं, अइबे नाई करिन बतावे, बहुत तेज गुस्सा लागत बा, जान लियो। हाँ। अरे मम्मी तो अबहीं घर ही है, चल खेतवा में के जाने ट्रैक्टरवा आए हुए, चल जल्दी जल्दी दवाओ, हमरे बहुत तेज भूख लाग बा। तोहरे हरदम ढेढ़ा में आग लाग रहत बा। अबहीं देखत हौ, सबेरे से इंतजार करी थे ट्रैक्टर के, अउ आए नाई। चली खेते में देखी का हाल बाय। हाँ, अबहीं बटोरहू पूरा धान परा बाय, जाने हो? आ तुहें हरदम तोहरे अगिए लाग रहत बा पेटे। अच्छा मम्मी, पकौड़ी ले ली तब चली हम। यहीं लेते जौन तोका लेवे के हुए और यहीं रहो, जाने, खेते वते ना चल, समझे कि नाहीं समझे? वहूँ जाबे हम परेशान करबे। नहीं, नहीं मम्मी, हम चलबे खेतवा, हम चलबे, हाँ, हम चलबे, हाँ। अच्छा चल तब चल, चल। बताओ, ई टाइम होई गए, देह भर तो जरी गए। हाँ, बनवारी कहत रहिन कि अब्बा हम ट्रैक्टरवा बोला के लेके आई थे, अब्बा ट्रैक्टरवा बोला के लेके आई थे। अब कान कहाँ रह गई, यह ट्रैक्टर वाला लेके आवत बाटे। मम्मी, अबहीं धनवा बटोरावे केहू आए नाई, केहू से कहे रही हो? का कही भैया, बनवारी से कहे रहन, वनहू नाई आइन, वनहू से लागत है शायद बहुत मनमुटाव चलत बाय। हाँ, कान कहाँ रह गई, वनहू से कहे रहन, लागत है वनहू धोखा दे दी है का? कहाँ चला गए रहे हो? अरे, उहै ट्रैक्टरवा हेरे चला गए रहन कि जौने तोहार जल्दी जल्दी काम होई जाए। देखो पुरबहा, तुहूँ आजकल बहुत कुछ बोल जात हिउ, ऐसन नाई बोले के चाही, जानियो। और ऐसे बाती बाती में तो बहुत कुछ बोल जात हिउ शायद। अच्छा, तब आवत बा ट्रैक्टरवा कि नाई? आवत बा ट्रैक्टरवा, लेकिन ई ढुरकुलिया का करे के लिया का हुए घमवा में? अरे काका, हम पकौड़ी खाए आएन हैं। तै जा घर वर रखाव, दुआर ऐसे खुला बा, खाना वाना जौन कुल धरा बाय, कुल आई कुकुर आई तो खाए वाए के कुल चिक्कन कई देई, जाने। तै जा घरे, और जब काम लागी तो तोका बलाए वलाए जाई, तब आए, जाने। जा घरे, दुआर रखाव तै। नाई काका, ढुरकुल्ली बिना पकौड़ी खाए रह जाए नाई सकते हैं। हाँ, घरे तो हम नाई जा सकित बिना पकौड़ी खाए। सुनियो, सुनियो, ढुरकुल्ली बिना पकौड़ी खाए लिए घरे नाई जइहैं, जानियो। अरे बाबू, हम कही तू घर ही है, यही के नाते तखवा में पकौड़िया धय आए बाटी। जा घरा लई ले, नाई ठंडाई जाई, जा वहीं खाई ले, आराम कर, घूम टहर, जा। जा, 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 जा ढुरकुल्ली, जाओ, जाओ घरे, तखन धरा बा पकौड़ी खाई लिहो, और ओकरा में खाई लिहो जब, तब हरिया से फिर पानी ले आए एक डब्बा, ठीक बा? ठीक बा मम्मी, तब हम जाइत बाटी, पकौड़िया खाई लेबे तब पानी लेके आई। का हो पुरबहा, आज तो एकदम नया नया चश्मा लगाए हो, बढ़िया सज संवर के नया नया कपड़ा पड़ा पहिन के आए हो। का चाहत हो, ट्रैक्टर वाले के पैसवा नाई देबे हो का? नहीं, नहीं, हम कहाँ से दियब पैसवा? कहाँ से दियबे? तू हमें केतना लायक पैसा दे दिए हो, जौन हमका पैसा दियबे? पैसा लायक दे दी? कहाँ से पैसा लायक दे दी? जवन तोहरे जरूरतिया हुअत बाय, उतना मांगत हूँ, कहूँ न कहूँ व्यवस्था कइके हम तुहें देवाए दीत बाटी। अब कहाँ से पैसा लेके आई? ई बताओ तू हम्मे, काहे नाई देबो पैसा? तू काहे नाई देबो पैसा? पूरे इलाका भरे में गन्हवाए हो, तो काहे नाई लायक देबो पैसा तू? घरा आपन तोहरे चेत रहत बाय, तो तू हमें पैसा नाई दे सकते हो? अरे तो अब इलाका ओ सबके, अब दुनिया के काव कही, काव काव कहत हैं, काव नाई कहत हैं। केहू काव कहत बा, काव नाई कहत है, वसे हम नाई कुछ जानित। देखो, तुहें जौन जरूरतिया हुअत है, लायक तुहें हम पैसा दीत बाटी, तुहार काम हुअत बा। अब दुनिया के मुँह हुआ काव कहत है, काव नाई कहत है, ई कुल हम नाई जानित। तू कहत हो नाई कह पाई, अब मैं मलकिन तोहरे, मलकिन हई, मलकिन हई, मलकिन हई कहत हई हरदम। तो अब मलकिन हई तो करो तू, काहे नाई करबो और करे के परी तुहें। अरे यार पुरबहा, जवन सब कहत है, उहे जाए घरा कही आवत है, वो चढ़ाए देत है सब, उन्हें वो चढ़ी जात ही। लेकिन तू तो समझदार हिउ, तू समझदार हिउ, समझदारी की बात करो। का रे कलुआ, तै यहाँ कहाँ रे? कहाँ आए है? कहाँ आए है? बड़की अम्मा कही है बड़के बप्पा कि जाओ देखि आओ तोहार बड़के बप्पा कहाँ रह गइन, और चीनी लावे के भेजे रहन, शरबत उरबत घोरे के, तो कहाँ रह गइन? हाँ, तो चीनिये लावे जाइत है बे। तो यहाँ कब से दुकनिया खुल गए? पुरबहा काकी बेचत ही का? अरे ससुर नहीं कहे, रुक गएन तनिक भर हाल चाल पूछे कत्ती, तो पहाड़ टूट परा का? और जाए के सरऊ घरे कहेव ना कि वहीं बतुआत रहिन। हम का करे कहे जाई बड़के बप्पा, हमरे कवन गर्ज है कि पुरबहा काकी तू धान दवावत हौ? तै सारे कुछ ज्यादा तो नाई बोलत है? नाहीं, नाहीं, तो उ ज्यादा बोलत बा, तो तोहरे काहे नहीं बोलिया निकरत बा? तू तो कहल हम केहू के डरावे नाहीं करित है, तो अब घरा जात हो तब तोहरे काहे नहीं बोलिया निकरत है? अरे यार, तू तो जनते ही हो, तनिका तनिका बाती कत्ती डूबे मरे लागत ही, घर छोड़ के भागे लागत ही। के बैठ के बवाल करे, यही नाते बहाना मार दीत है, जानियो। यतनै नाई, फंसियो लगावे लागत ही बड़की अम्मा। अरे आग लागे धुआं फूटे भवानी परे जाए तोहरे मेहरारू मियाँ, हाँ। दुनिया में तनी छछन्नी मेहरारू कहूँ हम देखे नाई। अरे अब काव कही पुरबहा, वो भैंसिया बहुत कमीनी ही, हाँ। यार नरक कइ दिहे ही हमार जिंदगी। बड़के बप्पा, ई बतिया कहे थे कि नाई, कमीनी भैंसिया वाली? यहाँ के बात यक्को जो तो तू कहे हो ना, तो तुहें पटक दिए मरी जाबो सरऊ, जान लियो। जौन तुहें बर्फ टाफी और समोसा वमोसा खियाई थे ना, कुछ खियाई बुआई नाई। कलुआ ते बताए दिहे बड़की जिज्जी से, हाँ, इनके गर्ज कही तो आई हैं और गर्ज कही तो नाई है, लेकिन हमरे घरे चोरी चोरी नाई आवे खाए, बताए दिहे कुलिए। और सुनो, यहाँ आवा करो तो परसेज ही आवा करो, जाने हो, तुहें कोनो गलत काम करे के नाई गोहराई थे, आवा करो तो अपने मेहरारू बताए के आवा करो, जाने हो कि नाई जाने हो? हाँ पुरबहा काकी, ई बात तो तू सही कहत हियो। अरे यार, उ बतिया सुने के तैयार हुए तब ना, ओका गौंवा वाले कुल भर दिहे हैं, कुल मेहररुआ ओका भर दियत ही, ललकी दखिनहिया तो और ओका भर दियत ही। यतना कुल चढ़ाए दी हैं कि उ मनबे नाई करी कि यहाँ आही तो गलत नाई होई और गलत करे कत्ती आहिन, जानियो। ऐसन है बनवारी ना, ऐसन इतना तू डरात हो ना तो हमरे घरे ना आवा करो, हमें कुछ मिलजुल नाई जात बा, जानियो। खाओ आपन कमाई और मरो भैंस के दे दिए। अउआ बाप परे जाए गाँव के मेहरारून के, ऐसे सुखे आए जात रहे, कुछ काम धाम कराए देत रहे, तो केहू देख नाई सधात रहा, उल्टा सीधा भर दिहिन, बेचारे सुखे अब अइबे नाई करते। ऐसे तुहू आई जात हो, उहो देख नाई सधात ही। हाँ, तनी भर काम धाम कइ देबो, नाई रहबो तो का काम होए नाई होई? तू नाई रहबो तो कुल कौनो काम हमार नाई होई, कुल काम होई। ऐसे सुखे घर छोड़ाए दिन, ऐसे तोहरो छोड़ाए देथिन। पुरबहा काकी, एक ठो गाना सुनाई, अब तोहरे लोग के मूड एकदम फ्रेश हो जाई, जान लियो। अरे कल्लू, सुनाओ, सुनाओ। बड़के बप्पा रिसियाओ ना, जाने हो रिसियाओ धाओ ना, तोहक सुनाई दे, तोहरो मूड एकदम फ्रेश हो जाई। साबुन महंगा भइले यही रे नगरिया, जाने ना पता कहाँ लागल बजरिया। अरे मैली चुनरिया के माली माली धोवे, गवन में खरती रुआवे। हाय रे भक्का भेलरी गवन में खरती रुआवे। हाय रे भक्का भेलरी गवन में खरती रुआवे। अरे कल्लू, और आगे सुनाओ, और आगे। हरी भरी जिंदगी में पतझड़ आइले, हर कांटा में अचरा हो गइले अझुराइले। अखिया के कजरा के आंसुअन से धोवे, गवन में खरती रुआवे। हाय रे भक्का भेलरी गवन में खरती रुआवे। हाय रे भक्का भेलरी गवन में खरती रुआवे। बहुत बढ़िया सुनाए कलुआ तै आज गाना। तब खुश होइ गयो ना बड़के बप्पा गाना सुन के? हाँ, हाँ, बहुत खुश हई। तब बड़के बप्पा हमहू खुश कइ दियो, नाहीं तो हमार मुँह कहूँ घरे खुल गए तो तोहार खुशी गायब होइ जाई। बक सारे, 10 रुपया ले ले, मुँह में अपने ठूस ले और बंद राख मुँह, जाने? हाँ। तब लाओ बड़के बप्पा, दहिने हाथे से शुभ शुभ गांधी जी के दर्शन कराए दियो। अरे सारे, तब गांधी जी का जब दर्शन करे क है, तो घर में फोटो टांगा है, जाके दर्शन कइ ले। बड़के बप्पा, अब मजाक नाई, जाने हो? कल्लू भैया, हमसे ले लिहो 10 रुपया, लेकिन जाओ तू, हम आपन धान दवाई ले आई। ठीक है पुरबहा काकी, तौधिक हम यहीं बैठी थई, तू आपन धान दवाओ।